आज हम साइकिल सीखे जात हई, आज हम साइकिल सीख के रहब। और हमें आवे जाए में बहुत दिक्कत पड़त है। सब एतना बच्चा हमें साइकिल चलाए के सिखावत है, एतना छोट छोट है, सब फर्राटा चला लियत है। हमें आज कई दिन से सिखावत है, हम सीख ना पाइत है। जौने दिन सीख लियब, सबके हियाँ हम आइब। हमें आवे जाए में बहुत दिक्कत पड़त है। लड्डू बटाई मम्मी। और सब जने कहते हम ये जान लिया, तो सिखा दे। लड्डू ना, तोरे सबका छेना खियाई, लड्डू के बात करत है, खाली हम सीख ली। हाँ, हमें भैया आवे जाए में बहुत दिक्कत होत है, कहूँ सोचल लाओ ये जान लिया कि स्कूटी तो आटे ना, हम सोचल लाओ साइकिलिए सीख ली। आप सबही सपोर्ट करिए, लाइक, सब्सक्राइब, कमेंट करिए, तो हो सकत स्कूटी ले ली, वही साइकिल ले है, स्कूटी ले ली। और सब लोग लाइक, सब्सक्राइब, सपोर्ट करिए। सीखत है, ये जान लिया कि तारे लाग है हमें सिखावे में। और कई दिन से सीखत है भैया, काहे तोरे सब पिछवा खींचत ले जाते, हमें साइकिल सिखावत है, क्यों करते हैं, रुक जा। और सीख लिया भैया, ये जान लिया, छोड़ रहे सब, ये जान लिया। छोड़, छोड़, छोड़। हाँ। छोड़। हाँ। या थोड़ा सा तो हमें गिरा देबो। काहे ना उठा दे? हाँ, गिरा देबा। हम खींचे ना रहा तोरे सब, तोरे सब खाली पीछे रहा। हम गिरे लागब तो हमें पकड़ लिया बस पीछे से। ठीक बा। हाँ? ठीक। ए, चल पीछे। गनवा चल पीछे। तो सब पकड़ा ना। पकड़ा ना, डा। हाँ, पकड़ा ना, हम ये छोड़ा। हम ये जान लिया, छोड़ा, हम पकड़ लिया। खींचा ना कर, तोरे सब हमें साइकिल ना सिखावत है, तोरे सब और हमें भुलवा दिया, मैं जौन सीखे हो भाई। या देखा गड्डी वड्डी अब ना तोरे सब उखाड़ दिया। हाँ। गद्दी तो सब छोड़ा, हम अपने ले चला। हाँ, ऐसे ऐसे करा जात है। हाँ, चला। ऐसे ऐसे करा जात है। बस, बस, ऐसे सिखा। हाँ, सीख लिया अब ना। हाँ, हाँ। थोड़ी सीख ले। ए, अल्लाह बता कैसे सीखा जाता है। तू और ज्यादा डाउन, तू और ज्यादा डाउन, और डाउन है तू। हाँ। हाँ, हाँ, हाँ। बस बगल होना, हम दबा दिया, मोबाइल चलावे ना जानी। अरे, अब ये नहीं दबा दबान, भाग, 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 भाग। भाग, भाग, भाग। भाग, नहीं तो कटवा दियो। हाँ। आओ। ना तो फिर घरे हम। भैया, ये जान ले, आवे जान दिक्कत हुआ था। हम सोचन सीख ली। सबही लोग लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिए भैया। जाने भाई, साइकिल खरीदे है, फिर स्कूटी खरीद ली। जब स्कूटी सीख लिया, तो ये जान लिया और कुछ सोचब। और आप सबही भैया लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर कर दिया। हाथ जोड़त है, यहाँ बहुत मेहनत करत है। बच्चे देखो हमरे पीछे पीछे लाग रहा थे। अरे चार चक्का जब दूसर जन्म लिया तब खरीद पाओ। चार चक्का कितने? हाँ दादा, चार चक्का खरीद लिया। जब दूसर जन्म लिया तब ओकर हम, हाँ? सबही लोग नमस्ते कर लियो सब। नमस्ते। सबही से कह दीजिए। हमने कहे सब सिखावत है भैया, सब फिर रही है, इनका सब कहिया जा लेके बस चली कुछ खवाए वाए दी। हमका साइकिल सिखावत है। या सब लोग हमका आगे टेल, पीछे से टेल के सिखावत है, आगे से टेल के सिखावत है। चला। ना चल तुम घरे। अब बिहान फिर आया हुआ है। हाँ, ठीक बा। हाँ। ना जा, जाए घरे।